राम सेठ, जय राम, जय राम। जय राम, जय राम, राज करो, राज करो। और सुने तोहरे हियाँ भंडारा है। हाँ, हाँ, हम सब बच्चा रास्ता भुलाई गए रहे हैं। हाँ। और सुने कि ज्यादा ना खात्या? नाहीं, ज्यादा ना खाई, आधी टूका जौन मिल जाए। अच्छा, अच्छा, बहुत, बहुत, बहुत नीक है, बहुत नीक है। रास्ता भुलाई गए रहे, उहे के एक ठी उपलक्ष्य में खियावत ही। अच्छा, मानता माने रहे का? मानता, हाँ, ओहो। मानता माने रहे। चला ठीक है, हम बहुत ज्यादा खाबो ना कि जानता है, ठीक है, आई गए। इनका आधी रोटी एक टूका बताई, जब बैठा तो पेला 25-30 पूरी, तब पता लागे। अब पेटवा पे तो खाबे करब। तो खियौबे कि कुछ देर अबे लेट होए तब तलक कुछ। आज नेवता लैला, भियान तोहार व्यवस्था हम किहे रहब, आज व्यवस्था ना है ना। का यार? जानता है, भियान आया। कुछ सुनाई जा, सुना, सुना, कुछ गाना वाना सुना यार। यार, इतना देर से हम व्यवस्था बनाए के आ रहे, चला अब आज ढूंढ के खाबे, का बताई। ए ठो। का हो? इतने पैसा लीन है, अरे पैदल चलत है, सवारी ना कैले का, थक गया ही यार, सेठ। थक गया, तोहरे तनख्वाह में से काटब, सवारी, हाँ। सवारी के नाव लेता। चला, कितनी दूर है ये बा? चला, जानता है? ठीक बा, मालिक। अब पैसा का नाव ना लेवा करा बच्चा। ठीक बा। ना त केहू चोर चहरी लूट लेइहैं, हम तो बिलाई जाबे। अरे यार, हम चले ना पाओ, थक गया है। सलाम मुल्ला। सलाम वालेकुम। कहाँ हैं भैया? हाँ। ये जमुआ जाए के रहा, रास्ता हम सब भुलाई गया ही। अच्छा। हाँ। खैनी वैनी ले आ भाई। हाँ, खैनी तो लीने ही। ये तो यार, किलोमीटर खत्म हो देखा गया। भाई, खत्म हो गया है मुल्ला। एक पुड़िया कितने का आवत है? 5 रुपया का है। कै बीरा रहत है? 10 बीरा रहत भैया। तो 10 बीरा रहत, एक बीरा कितने का भा? यार, एक बीरा कितने का भा, ई का बा? 8 आना का भा। अरे, 8 आना तो भवे की। 8 आना का भा, 8 आना कितना कीमत होत है? ये यार, जानता है? जवान आटा बड़ा ये टांगे रह, टांगे रह, टांगे रह। आता है। का भाई भरे हो रे? अरे कुछ ना, कपड़ा उपड़ा यार, सब जात हैं राही है, जानता है? सुरती देना पाओ, चाहे रास्ता बतावा, चाहे ना बतावा। क्या है? सुरती में दे, रास्ता उल्टा बता दी। हाँ, हाँ, जमुआ जा भैया, जमुआ जा। एक ही जवन अटे, रस्तवा बहुत खराब है, जाओ न पउबे। हाँ। आगे गड्ढा खोद दीना है। अच्छा, अच्छा। जेसीबी लगाई के। अच्छा। मशीन लगाई के, मतलब, हाँ, हाँ, खोद दे हैं। ऐसे करा तू जवन अटे, ऐसे सीधा चला जा। अच्छा। सीधा चला जा, वो बगिया दिखात है। हाँ, हाँ, बगिया पार है का? बगिया पार ना आई ना यार। हाँ। बगिया तो ऐसे मुँह घूम जाया। वो पकड़े सीधा चला जाए। ध्यान के रहा। ठीक बा, हम ध्यान देब। ठीक है? ठीक है भैया, ठीक है। हाँ। ठीक है। चला। बतावा हो, चला। सुरती, सुरती मांगत हाँ। वह बात ना। सुरती मांगत हाँ, सुरती मांगत हाँ, बतावा इतने। कहो दादा, वो मालिक, एक बीरा खवाई दे होते, का चुक जाता? अरे चुक जाता है, जब 1-1 रुपया जोड़े के पड़त तो पता लागत। हाँ। जानता है? खाई देवे तो एक बीरा जानता है? हाँ। तोहरे तनख्वाह में से काटब, बच्चा। अरे तनख्वाह में से? और का? ऐसे ना 1-1 रुपया आवत। ऐसे करबे? तब कैसे करब? तू ज्यादा ज्ञानी होइ गया है। अरे। मालिक? का भा मालिक? अरे यार, चाप ही काटा। चप्पलवा के गटइया में लटकाए है, गोड़वा में पहिर ले। अरे चप्पलवा पहिर ले, याद से ना है। हाँ। हमरे राजा पहिरेन, हमरे दादा पहिरेन, हाँ। हम पहिरे, अब हमारे नाती पोता पहिरिहें। हाँ। ऐसे ना चप्पलवा इतना दिन चला आवत बा, जानता है? अरे बच्चा, खुल जे, टैचिया सब भेद खुल जे। अरे दादा, ये तो बतिया सुन के हमें थोड़ा मैं पेटवा गुड़गुड़ाए लाग। ऐसे, ऐसे गुड़गुड़ाए लागे, ढेर जने गुड़गुड़ाए लागत, तोहरे का बाकी है? हमरे सब कंजूसे रहन है। हाँ। जानता है? चला ठीक बा मालिक, बताओ ना हम आपको। हाँ, बड़ा दूर चला आए। हाँ। हे भगवान, रास्ता मिल जाए, 200 मनई, गरीब मनई खियाओ, जानता है? हाँ? 200 गरीब मनई खियाओ। हाँ, मालिक। हाँ। ये तो अच्छी बात है। रास्ता मिल जाए तो। हाँ। ना खवावा ना चाहिए। हे यार, यार, मेड़ दिखात है, जानता है? हाँ, हाँ, ये चला ऐसे। ऐसे चला, चला। चलो। नाही, 200 ना है भाई। हाँ। अब 100 मनई खियाओ, जानता है? जमा खियावा हुआ ठीक बा मालिक। हाँ, 100 मनई खियाओ अब। हाँ। रास्ता मिल गया है, ऐसे निकल चला, जानता है? हाँ, ठीक बा। आवा। जानता है? हाँ, मालिक, रास्ता कहाँ जंगले में आ गए अपना। रास्ता बहुत गलत बताए दिस। हाँ, मास्टर। ये देखा, रास्ता लागी है। चला इसे। 200 कहे रहे, अब 50 खियाउब, जानता है? हे भगवान, गलती के माफ किया, हम 50 आदमी खियाए पाउब बस। आवा, आ बच्चा, भागियो जल्दी जल्दी। हाँ, भाई। भागियो, भागियो। चला बच्चा, जान ले, रास्ता मिल गया। हाँ दादा। दादा, हाँ। एहन का लेन है? अरे, हमें तोहका बतावे लायक ना बा, हमें पैसा कौड़ी के गुहार न बचा, ना तो लूट लेइहें। हाँ। और का? सोचे हमें और कुछ बा, सोना चांदी। नाही, सोना चांदी नाहीं बे। हाँ। कहो दादा। हैं? ये तो यार उहे रास्ता बा। रास्ता उहे है। गजब फंसाए दिस मुल्लवा यार। ओका एक बीरा तमाकू खवाए होते तो सही रास्ता बतावत। कम से कम 3 घंटा अपना सब कहीं घूमत होइ गया, संझा होइ गया। घंटा होइ गया, आप बतावा। अब भगवान रास्ता मिल गया है। 50 आदमी ना, एक आदमी खियाउब, एक गरीब आदमी खवाउब। का बात कर? का चौंकत हा, आवा। एक आदमी खवाउब, अरे इतना बाढ़ी ना है ना। भगवानो देखत हैं। बस। तू तो थका ना हो ब्या। अरे मालिक, चलत चलत माँ हड्डी गोड्डी टूट गई बा साहब। टूट गया बा? अच्छा, एक लोटा पानी लावा। अरे मालिक, थक गया ही तब। थक गया है, तनख्वाह न लेबे, हाँ, नौकरी से निकाल देब कि तो जा लेके आओ पानी। मालिक, नौकरी से ना निकाला। हाँ, जा, जा लेके आओ। हाँ, पानी लेके आओ। ना तो मारब। आवा। हालत खराब होइ गई। अरे लउब्या। ला मालिक पानी। धई जा, धई जा, धई जा, बैठा, बैठा, होता आइला थोड़ के। ठीक बा मालिक। हाँ। हाँ मालिक, पानी वानी पी ले है। अरे भगा, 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 के यार। ए, चल, चल भाई, ये जा। ये मालिक लड़किया बच्चा बना रहा है, जवान आटे कुछ दे दे। अरे तो बने रही हैं। हाँ? भिखारी है का? हाँ। अरे बस, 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 तोहरे जरूरत नहीं रहा। बैठा, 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 बैठ बे, बैठ, चलो, बैठ। ठीक बा मालिक। कितना खात है? ज्यादा ना, 10-20 पूरी बस। 10-20 पूरी? हाँ। एका भगा, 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 ये जरूरत ना है। चल भाई, ये चल। भगा, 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 डंडिया दे। भाग ले। ये अपन बखड़ा, बखड़ा ले जा। आवा हो, 10-20 पूरी खाए, तब तो हमारे चुक जाए। ऐसे काम ना करा ना, लड़के बच्चा है, सबका जानता है। भूखा मर जाइए। हाँ, ये एक पूरी खाए ना, आधी पूरी खाए, हाँ, उनका वो समझदारी जरूरत ये है। राम, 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 अब है तो लूट जाता है। हाँ? ना रद्दी सेठ मिल गया जवान आटे, पूछिस कितना खाब्या, ना खवाई से जवान आटे, मरबो की। हमारे छोटकना भैवा गा है मांगे, इतनी टाइम हो गया भाई, अउबो ना कि कहूँ मिल जाते, दे पूछे कुछ पाई सोई कि नहीं। नाहीं त हमहीं चली कहूँ आज व्यवस्था के पूरी ढेर दिन खाए होइगे, कौनो कहूँ मिलत ना है। हाँ? कैस हो? का भैया? क्या तमाकू खाबे का? हाँ यार, तुमको ये का भा? का बे? ले, पकड़। तो आज तो बहुत गंभीर देखात है, पाए हुए है का कुछ? बस छोड़ के भैया मिला, एक ठे जानता है? हाँ। सेठ मिल गया रहन। हाँ। ओकरे घर जब पहुँचे है ना, तो? वो जवान आटे कहिस, "केतना खाब्या?" हाँ। कहे, "दादा ना, 10-20 पूरी।" तब तो खूब अड़काए होब्या। और का, तबे तो हा चेहरवा हरियर भा है। नहीं भैया। हाँ। तो खवाइस का जान ला, मारिस सरवा। अच्छा, कहा मतलब कुछ पाया खाए के चाही, मार खाए के पाया, चाहे पूरी खाए पाया हा कुछ ना? पुड़िया ना खाए के पाया? पुड़िया ना खवाइस, मारिस। मार खाया। अच्छा, चला, चला, ठीक है। का नाम है उनके? और नहीं, उनके का मक्खी चूस जौन सेठ हाँ का, उन्हें हाँ, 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 अरे, वो बहुत बेकार मनई है। हाँ? वो कब्भो एको मनई खियाए ना पाए, इतना दिन के सेठ महाजन होए के उनके दुआरे केउ हाथो ना धोए बाटे। चारों मनई के हाथ धोवाए देते तब उनका उद्धार हो जाता है। केउ खियौते उते ना है। अरे भैया, डाल ले। चला ठीक है। मारी से जौन आता है यार। अब तो हम तू लौटा हबे यहाँ कुछ पाए ना, आज व्यवस्था पे तू गया, सानत गया, पोवत चला आया। तो का करी, जौन मिला ना लेके आए। तू हमका जनाता है, तू हकूगा हा कायदे से नहीं। गोड़ पिराता है, हाथों पिराता है यार, टांगे टांगे। पाए है, तौन पाए है, लावा हम जाई त बताई। ले। हम जुगाड़ कइ के आई त बढ़िया से नहीं। हैं? ठीक है, जा, जा। निकल जा, सब चीज व्यवस्था देखे रहा। हाँ। छेड़ी गोरू, हैं? हाँ, हाँ। हम आओ वहीं मिले। ठीक है। जानता है? हाँ मालिक। एक मिली तो आज 15-20 पूरी के बताइस। हाँ। जाता है का ठेल लौट्या, जे कम खात हो। जौन हाथे रोटी खात हो बस। हाँ, हाँ, बस, बस, ऐसे आदमी हेरा। ठीक बा मालिक। जा। जा तो। जा। चले देखे केहू मिल जाए तो ठीक है। का हो? ए? के है? का कहता है? अरे भैया, ऐसे बैठा है और बतावा, के चले कहाँ? अरे, के है? का अरे, हम यार मांगे जात रहे ही गाँव में, हम कहे काफी दूर होइ गया, सुबेरे से चला ही, थकाई हमारा ही बैठ ही गए। हाँ। हाँ, और अच्छा, ये बतावा, हाँ। कितना खात होत है? मन भे खाइत भैया। तबो कितना? अरे, एक पूरी, आधी पूरी, जौने के जे एक टूका दे दे, तबो हमार चल जात है। अरे, धन्य हो महाराज। हाँ। चला, हमारे मालिक बुलाए हैं तो का? भंडारा उंडारा के यहाँ का? हाँ, भंडारा बा, चला। हाँ। हाँ, बुलाए हैं, चलो। पेट भे तो कहो, भंडारा के यहाँ मालिक तोहरे? हाँ, एक आदमी के भंडारा बा, चला। एक आदमी कवन भंडारा होत है यार? अरे यार, हाँ, चला। अब हो, चाहे एक मनई, चाहे दू मनई, हम तो अकेले खाए से मतलब? हाँ, हो, हमका अपने पेटवा से मतलब है, दूसरे थोड़ो ना। हाँ। चली? हाँ। तो बढ़िया बढ़िया पनीर उनीर सब बनी हो, लेकिन चला, जवने खियउबे उहे खाए लेबे हम। चला, कौनो बात ना बा। तो ऐसे करते, हमारी बोरो पकड़े चलते हैं। हाँ। न पकड़बे का? चला तुम। बहुत दूर है का भैया? ज्यादा दूर ना बाबा, 2 किलोमीटर बा। 2 किलोमीटर? हाँ। जानता है? हाँ। वो दूर हो तो हमरे भूखिए लाग जाए, चल, चल, था, ई है कि तब हम वहने दूर चलबे, उठा जाबे, तब चलो। हाँ, बहुत ज्यादा ना खाई, आधी रोटी का खाई ली थे। हाँ। बहुत बढ़िया तू मनई मिल गया जनो। हाँ। हम जान ले, हमरे भूख तो लागिन रही। भेजे रहे चलवा का, अबे तक का नी के हाँ बिलात हाँ, एक ठी मनई ना आए पाएन हो। का भैया पहुँच गए? हाँ, पहुँच गए, चला यहाँ ही बैठा, हम मालिक से मिल ले आवत है। अच्छा, अच्छा, मिल के आवा, मिल के आवा भैया। मालिक, आदमी मिल गया। मिल गया? हाँ। अरे लिया, छोड़े कहाँ आया, लिया आया? हाँ, बैठा है, हम कहे मालिक से मिल ले, तब लिया लाए। जा लिया के आवा, जा लिया के आवा। उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा, चलो, उजाड़ भइल। चलो, खाना खाओ। खाना खाए? हाँ, चलो। अच्छा, चलता ही। बैठा रुका, सुराई गई तनी एक गाना गाए दी। चलो, हे, हे, हियाँ, हियाँ, हियाँ। चला सुनाओ। हियाँ सुनाओ। ए नहीं मालिक। हाँ, चलो। जय राम सेठ, जय राम, जय राम। जय राम, जय राम, राज करो, राज करो। और सुने तोहरे हियाँ भंडारा है। हाँ, हाँ, हम सब बच्चा रास्ता भुलाई गए रहे हैं। हाँ। और सुने कि ज्यादा ना खाते हैं? नाही, ज्यादा ना खाई, तो आधी टूका जौन मिल जाए। अच्छा, अच्छा, बहुत, बहुत, बहुत नीक है, बहुत नीक है। रास्ता भुलाई गए रहे, उहे के एक ठी उपलक्ष्य में खियावत ही। अच्छा, मानता माने रहे का? हाँ, हाँ, मानता माने रहे। चला ठीक है, हम बहुत ज्यादा खाबो ना के। जानता है, ठीक है, आई गए है। इनका आधी रोटी एक टूका बताई हो, जब बैठा तो पेला 25-30 पूरी, तब पता लागे। अब पेटवा पे तो खाबे करब। तो खियौबे कि कुछ देर अबे लेट हो, तब तलक कुछ आज नेवता लैला, यहाँ तो है व्यवस्था, हम कहे रहब, आज व्यवस्था ना है ना। का यार? जानता है, भियान आया। कुछ सुनाई दे, सुना, सुना, कुछ गाना वाना सुना यार। यार, इतना देर से हम व्यवस्था बनाए के आए रहे, चला अब आज दूम के खाबे, का बताई, जवन बिहान ठीक है, वह है। अरे, नीक चीज बनवे में टाइम लागे यार, एक आदमी का। अब बिहान आओ, बिहान दिन पे खाबे न करब, रतियो को न खाबे, तब दूम के खाबे। तो चली फिर। अरे, का ठीक सुनाई दे। अच्छा, अच्छा। हाँ, ऐसे। पूरी ढकार। अरे उजाड़ भइल नगरी, अरे उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा उजाड़ ए बाबा, चलवा हमार मजीरा उजीरा बजावा जाना दे दी क्या? अरे तब तो, अरे उजाड़ भइल नगरी, अरे उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा उजाड़ भइल नगरी। उजाड़ भइल नगरी, उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा उजाड़ भइल नगरी। हे संग के सखी साथी मरम न जनाले, संग के सखी साथी मरम न जनाले। अरे सोवत रहले पिजड़वा के कगरी, उड़ल सुगनवा उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा उजाड़ भइल नगरी। उजाड़ भइल नगरी, उजाड़ भइल नगरी, उड़ल सुगनवा उजाड़ भइल नगरी। सखी मोर हो, हो, हो। भोरही से सखी मोर देखले सपनवा कि भीम अइहे ना। रतिया देख मैं सपनवा कि भीम अइहे ना। रतिया देख मैं सपनवा कि भीम अइहे ना। भोरही से सखी मोर हो, हो, हो। भोरही से सखी मोर फरकेला नयनवा कि भीम अइहे ना। रतिया देख मैं सपनवा कि भीम अइहे ना। रतिया देख मैं सपनवा कि भीम अइहे ना। हे केहू पूजे काली माई, केहू भैरो बाबा। केहू पूजे काली माई, केहू भैरो बाबा, हमरे नजरिया में बास भीम बाबा। केहू पूजे काली माई, केहू भैरो बाबा, हमरी नजरिया में बास भीम बाबा। भोरही से सखी मोर हो, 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 भोरही से सखी मोर फरकेला नयनवा कि भीम अइहे ना। रतिया देख मैं सपनवा कि, बस, बस, ठीक है। ए दफाली वाले, बाजा वाजा बंद करा भाई। हाँ। ध्यान तू आई साया खाई है। अच्छा। जानता है? चली फिर? हमका होती है देर। जाए। चला, चला, ठीक है। दुकानी पर वहीं भीड़ लाग। नहीं, नहीं, ठीक है। जानता है? आते सेठ। हाँ। इतनी देर गाए बजाए कुछ बोहनी तो होइन जाए के चाही, कुछ दे दे पैसा अरे कौड़ी। यार, देखा था, फुटकर ना बा। अरे फुटकर ना है, यही में से दे दे। अरे नाही, बताओ तो भाई, एक आध रुपया होत फुटकर दे दी, जा, जा, ना ले। जा, भागा, भागा, एक आध रुपया? हाँ, भाई फुटकर ना बा। यार, कैसे कंजूस मनई पाला, इतनी देर से नहीं, ये गवान बजान। लेकिन इतनी जून होत गया, हमका दुकानी जाके देर होती है, बे, आउबे न किहिस। अबे, हमरी जान सेठवा है का? हाँ? जानता है मलकिन, अरे हम जात हैं, आए तो ओका खवाए देत जा, बहुत देर करत बा आवे में, और हमका होत ये दुकानी पे जाए के देर। अबे हमरे ख्याल सेठवा बा, सेठवा चला जाए तबे जाई हम, तबे ठीक है। जात हैं। चली हम देखी तो, आज कऊ रोज से भूखे ही परवे से। अब चली देखी तो लहाई बढ़िया से बैठाऊ। का भैया? का हो, आ गया? हाँ, जो नेवतवा दे रहा। हाँ, आवा, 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 आवा। बैठी भैया। हाँ, बैठा ही। मालकिन। का बा भैया? वाह, जवन आ बा, वो खाना दे दे। अच्छा, जौन तोरे सेठ का एक गरहन का? हाँ। अच्छा, रुक गया। हाँ, चली? हाँ, चला। निकलवाए, हाँ? हाँ, निकलवाए, चल। चला। बोर वहीं रह दे। रह दे। चला। हाँ भैया, यहीं भाई। लावा, लावा भाई, हमरे भूख लागी है मालकिन, कब्बे से। लावा, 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 जल्दी धरा। लावा। ले खा। और लउबो? ए भाई। लावा, आज कऊ रोज से हम उपवासे के रहे, हम कहे चल के दोन के खाबे। ले। चला ठीक है, एक टठिया ले जाई। टठिया ले जाबे। चला ले ठीक है, रहा। ले जा टठिया। तो हमारा सब खाए खतम कइ दिहा दवान आटा। चला, हम टठिया ले जात ही। और कुछ दान दक्षिणा कुछ मिल जाते और ठीक रहन। दान दक्षिणा का भैया? हाँ, मालिक। जौन तोहरे सेठ देहे रहन, ओकर दे के है का इनका? हाँ, दे दे। अच्छा। ले। हाँ, ठीक आई गया। सेठवा होत इतना ना, आधी पूड़ी एक बात कहे रहे, ठीक है, 15-20 पूड़ी धे के पेले, अब जौन आटे पैसो मिले, दक्षिणो होइ गए, अब चली हम हियाँ से, नहीं तो सेठवा आई गए, नरक कइ दे। भैया हो। हाँ मालकिन। एका लदाई दे इनका। ठीक बा मालकिन, चाउर है? हाँ, चावल है, इनका लदाई दे रहो ना मुड़वा पे। अरे। ये ले जा। हाँ। ले जा भैया, खाया होया। ले जा। हाँ? आए उठवाए दे भैया। बेचारा हिलत कांपत है वैसने। देखा। हे भैया। हाँ। ये हमार सामानवा दे दे। सामानवा दे दे भैया। ला। चली नाहीं सेठवा आई है ना, जौन मिला है वो ना, घबराई गए। अरे भैया, हम ब्याह के तो हुआ, पकड़। अरे भैया। हाँ, तेरे के। काम लादे है भाई, अरे, भाई, जौन आटे गिर पड़ा जहाँ इतना। तू गा रहा है, हाँ। मार खाए गया है ना, वहीं गए सेठाइन, एक बोरा चाउर दे दी, हे, इतना पैसा, जानता है? हाँ? एका सब ले चला धरा घरे में। पैसो दी सेठाइन? और का, तू जानता है? सेठवा रहन है? सेठवा ना रहन, तबे ठिकाइन गए है। 25-30 पूड़ी पेले, और का जानता, मटर पनीर धक चाप के, एका ले चला घरे में धरा। चला। पकड़ भैया, पकड़, पकड़। अरे, अब पकड़म ना, थक गए इतने दूर से। अरे, तो भाई। ऐसे धइ ले। चली देखी। का कही यहाँ सब? का हो? हाँ मालिक। हमेशा ही घर में घुसे रहा था। अरे मालिक, यहीं बैठा रहे, अब। आई का भा, बात ना रहा, हाँ? हाँ, आ रहा है। हाँ। हाँ। बात खाई सोई से? हाँ मालिक, ढेर के खाई से, पैसो ढेर के लग गया। पैसो लग गया? हाँ। का मालकिन? अरे तुहिन तो भेजे रहा सेठ जौन आटे। अरे तो हम भेजे रहे हैं तो ई ना कहे रहे कि ओका लुटा दे जा। रहा तो बताई, जाई तो उनके घर हम जाते हैं उनका ओरहन लेके। अब हैं उनका बताई से आए रहन हियाँ हमरे घरे लूटे। हैं, बताओ, 15-20 पूड़ी खाएन, कहेन एको ना खाई, और पैसो लइ गएन। अरे, सेठवा आवत है यार, अबहीं आए तो नरक करे, दुनिया भरे निपोरा उहे करे, ऐसे करे, हाँ। चलते ही हम आराम से उलट जाई, हाँ। कही जाए कि इनके मुँह पेटो चलत है, हैं? हाँ, हाँ। मुँह पेटो चलता है, जौन आटे, इनके तबीयत खराब हुई है, का खियाया पिया है, नहीं तो वहीं आए तो बहुत फजीहत करे, और जौन खाई उहो लइ जाए, जौन पैसो बा उहो लइ जाए। चल, चल, चल भैया, चल, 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 जल्दी चल, चल। आधी पूड़ी कही के 15-20 पूड़ी चापेन, ओकरी बाद ये गठरा लेके आएन और दक्षिणा लेके आएन। कहो हे, कहाँ, के गा रहा तोहरे दुइ जनम से? ये नहीं गा रहेन हैं? हाँ भैया, हमार गा रहन। देखा था का खवा दे तू से जौन आटे, बीमार हो गया है, मुँह पेट चलत है एक है। मुँह पेट चलेला? और का? हाँ। का नहीं का भैया, ये देन। का खवाया सेठ तू? अरे यार, हम तो रहे ना। अगर कुछ हुई है ना, हाँ। अगर भाई हमरे कुछ भा, हाँ। तेका जान लो, तोका हम फंसाई दिए। अरे नहीं भैया, नहीं, नहीं। भाई जहर खवाए हैं। नहीं, नहीं भैया, नहीं। ला, ऐसा करा, ला पैसा, ला इनका दवाई कराई दिया, जानता है? दवाई कराई दिया, तो गजब फंसाइस। आज नहीं काव खवाया, अगर माँ भाई ना ठीक है ना, तेका जान ले तू। हाँ। देखत हा? देखत हा का हाल के है? अरे यार, हम तो रहे ना का, इकट्ठे चाप ले, वहीं लागत आए हुए यार। इकट्ठे चपा दी रहा तू, जवन आटे। अरे भैया, अच्छा। आधी पूरी खाए। आधी पूरी? हाँ, हाँ। आधी पूरी हमारा भाई खाए बीमार हो गया है। मुँह पेट चलत है, पलटी होती है। अच्छा, दवाई कराए ले, दवाई कराए ले, हम जाते हैं, अच्छा? हाँ, ठीक है। अरे गजब, ई तो अब है, रहे तो ज्यादा देर तो कुछ हो ही जात, चला गवा। हाँ, चला गा, उठा यार। और काहे, पैसो देखे का? अरे, तू जाने ना। पैसो देखे का, देखा था कितना हरियर हरियर है में। एका दिमाग कहा थे, एका दिमाग कहा थे, उतना एक गड्डी हम ले आए, हाँ। एक गड्डी फिर दे का, जितने वो कंजूसी के उतना निकाल ले है। सही कहा थे भैया, चाप के तो खाए। और का? भले है वसूल ले भैया, जौन मारे रहन ना, हाँ। वो वसूल ले है। अरे, तू जानता है कि ऐसे थोड़ा सूरा करम ऊपर। बताई? हाँ, ठीक है। कहन कि जौन आटे, मेरे घरे घर हैं, जौन आटे 25-30 पूड़ी पेड़ेन। अरे, वो सही कहत रहन, हम कम से कम 35-40 पूड़ी खाए रहे। 35-40 पूड़ी खाए रहे, मटर पनीर पेले खूब दूम के नहीं, एक कराही सब्जी धइ के। यहाँ पे हम कहे ढेर दिन मिला है, नीक नीक। तब भाई तू जानता है कैसे? अरे, ये बढ़िया हुआ है शरीर, पूरा हजम कर लिए। अच्छा, कैपेसिटी तो है तेज यह है भैया। तू जानता है। हाँ। चला ठीक है फिर। हाँ, चल भैया, चल। चलो, चुटिया बनाए देत गए। चल।